ए बड़की जिज्जी, बड़की जीजी, कहाँ हयू बड़की जिज्जी हो? अरे का हो ललका बहिनी, आई है, बैठी है दुअरवा पे, आओ, आओ। अरे दादा, जैसा लागत हमरे जीजी के काम बूत होइगे, खतम होइगे काम बूत कुल, तबे तो सब तैयार बैठी हैं। हमार तो दादा दिना भर कमवे नाहीं खतम होत, महामाई परे जब करत करत ही में थक जाए के परत है, तब भी रही महीना। हाँ, नहीं का। जा हमार बहिनी दिना भर करही के तो रहाला, करत करत ही में दिन बीती जात है, लेकिन काम नाई खतम होत। हम कहेन अब थोड़ा सुस्ताई लेई, एक तो देखत ही चिर्री अस घाम होता, कहूँ मुँह देखावे लायक नाई बाटे। तो हम कहेन अब संझा होई जाए, पहले कुछ करी वरी, बड़ी गर्मी होत रहा घरा में, तो हम कहेन ला बैठी थोड़े का साँझ होई जाए, पहले कुछ करब धरब। और बताओ का हाल चाल बा बहिनी ललका? अरे जीजी जनती नाई, एक ठो बात नाई सुनी है? कवन बात हो ललका बहिनी, कवन बात? हम नाई कौनो चीज सुनेन है बहिनी, कवन बात हुए? पूरा नाई जानती जिज्जी, हम तो कही जानत होबू दादा। जा या हमार मैया, गाँव में रह के नाई जान पाई दादा। जैसे कहत हिन कि पूरा इलाका जरी जाए, फुहर कहा दकान का, दकान के से दकान का, उहे वाली हाल बा बपई। अबे ललका भतार काटो, तू फूहर, तहार माई दादा फूहर, तहार खानदान फूहर, तहार नानी नाना फूहर, हमें फूहर कहती है तू, हैं? अरे जिज्जी, ये तो झनझनाई जात ही, तू चिढ़ जाली झनझनाई जात ही, का जान जा हमरे बड़ा ही नीक लागत है। तू जब हमरे बतिया चिढ़त ही ना, कौन कहे तुम्हें चिढ़ावत बड़ा ही नीक लागत है। हमार कहे के मतलब ई रहा जिज्जी, हम तुम्हें नाई कहेन फूहर। जैसे कहावत कहल बा कि पूरा गाँव जरी जा फूहर कहे लत्ता जरत बा दादा, हम तुम्हें नाई कहेन हमार जिज्जी, तू चिढ़ी गयू। अच्छा बता, बता जल्दी ललकी बताओ, कौन बात हुआ ऐसन, बता जल्दी, ना तो हमार दिला बैठत जात बा, कौन बात ऐसन हुआ दादा, बताओ तो जल्दी। कहूँ हमसे तो नाई कौनो गलती वलती भा है दादा? अरे नाई जिज्जी, तुमसे कौनो गलती नाई भा हुआ, जौन ढोलनाहे चाचा के आज बियाहवा नाई बाटे। हाँ, हाँ बहिनी, बाय बियाहवा आज तो होबे करे। का भा, का भा बहिनी, कुछ होई गया का? अरे जिज्जी, नाई जानतिउ, जौन ढोलनाहे चाचा का बिटियावा ना, जौन बियाहवा हुए, अरे वही के मोबाइलिए, अरे वो जौन टेंटवा वाले कुले आइन दहिजरा के पूते 10-12 मिले हईन, मोबाइलिए लाई लिहिस, चोराई लिहिस जिज्जी, चोराई लिहिस। और जानतिउ, नहीं 10,000 रुपया धरे रही कानी कहाँ, उहो चोराई लिहिस है। जानिउ, पूरे गौवा में हंगामा बा, भात की निहाई से भद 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 चुरत बा हमार जिज्जी, जैसे का भइल बा पूरे गौवा में हियाँ। जा हमार बहिनी, इहो कुल मियर हुआ था कहूँ दादा, मने दहिजरू के पूत लोग आइन टेंट लगावे कि चोरी चपाटी करे आइन, मार के इज्जतिया ले ली है बेचारू के। हाँ, इतने मेहनत से कुल जोर जुटवाई के कुल बियाह गवन करत हैं, तो में चोरी डाका डारत हैं दहिजरू के पूत नहीं के, मिर्गिया हऊ, अनका खटिया निक से नास निर्बस हुआ दहिजरू के पूत के। हाँ, नहीं तो। तो बहिनी, मिला बिटिया का मोबाइल आई है कि नाई मिला बहिनी? अरे जिज्जी, जनतिउ नाई, बिटिया के मोबाइलिया तो गायब रहबे किया, ले लिया रहा दहिजरा के पूत। और वही बिटिया से गइल आल पिन मांगत रहा दुकान का, वह सिमा उमा निकारे का जिज्जी। और वही ताप पे बिटिया फोन करे जात रहली। कानी कहाँ, जनती नाई आजकल का जमाना जनते है, वहार बियाह हुआ करी, वहार बोलल बतवाल करी, फोन फक्कड़ी करत रही है। तब कौनो कामे खातिर बिटिया फोन लगावे खातिर मोबाइल हेरिस, अब जिज्जी नाई पाइस, अब वही पे बात ही खुली गए, पकड़ गइन दहिजरू पूत, इतना मार गइन जिज्जी, इतना मार गइन, इतना मार गइन कि उनके होश ही नाई बा। जानियो, ई मेर कौन जरूरी बा काम बूत करे के दादा, चोरी चमारी। तब जिज्जी, वो काव कहता कि बथुआ में गाजम बहाए है, कहूँ कहता झालिम बहाए है, तब बहुत मारिन जिज्जी, ढोलनाहे चाचा इतना मारिन, और उनके बेटउए कुल नात पात जौन आहिन, बहुत मारिन जिज्जी, बहुत मारिन, तब जाए के कबूलिस हमारे जिज्जी। और जानत हो, कहूँ दूसरे जगह ही नाई लगही लिया रहा, खाली सबका दौड़ावत रहा दहिजरा का पूत, जानियो, और कुछो नाई। जब अच्छे से तूर गए हमारे जिज्जी, तब ही लागे बताइस जानिस क्यों। बहुत बढ़िया भा ललका बहिनी, बहुत बढ़िया भा, तूरी गइन दहिजरू के पूत नहीं के। अरे बहिनी, तब पैसवा मिला कि नाई मिला दादा? अरे जिज्जी, मिला, पैसो मिला, पैसो उहे लिहे रहा दहिजरा के पूत, जनतिउ नाई। तब तो मार के हंगामा कुल उठल बा, तो वही बतिया तो तुमसे कहे ना, तब तो चिढ़ गई बा जिज्जी हमार। हाँ, नहीं तो। तब हम का करी बहिनी, जब उहे में तू हमसे मजाक करत रही, बुझौनी बुझावत रही, तो हम का करी? हमार जनते है केतना छोट करेजा बाटे, धकधकाए लाग, धुक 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 हुए लाग। हम तो कही हमार परनवे कहूँ ना निकल जा, कहूँ हम तो नहीं कुछ किया ना, तब तू बुझौनी बुझावत रही तो का करी बहिनी? अच्छा जीजी, चलत हई ना, काहे कि घरा बहुत काम छोड़ के आ है, आ जानती है कि हमरे पेटवा में ऐसे भात के निहाई गुड़गुड़ गुड़गुड़ चुरत रहा। जानते है कौनो बतिया सुन ली था तो गई तुमसे बताई दिए रह नाई पाए, तो हम कहेन होई काम बूत, आगे लागे जा, पहले जाई जीजी के बताई आई, तभी लागे आई करी धरी। तब चली जीजी ना, अब घरे चली, बहुत काम बूत कुल परल बाटे। देखत भिरही महीना बाटे, खेते बारी जाए के बाटे, तो चली कैले जीजी, साँझ भइल बाटे। हाँ बहिनी, चलो हमहू चली कैली, साँझ तो होई ग बाटे। अब इतना कुल घाम रहे नाते हमहू नाई कुछ करत धरत रहे, अभी हमरो ऐसे कुल घर दुआर परल बाटे, साफ सुथरा करे के बाटे, हमहू चली कै धैली। अब साँझ भइल बाटे। हेलो दोस्तों, हमारा कार्टून वीडियो इसी पे समाप्त होता है। अगर आपको पसंद आए तो लाइक करें, शेयर करें और अगर चैनल को सब्सक्राइब ना किए हैं तो सबसे पहले सब्सक्राइब करें, ज़्यादा से ज़्यादा फॉलो करें और कमेंट बॉक्स में ज़रूर लिख के भेजें। धन्यवाद।